यहाँ देखो इनके दोनों जन का, घोड़ा बेच के सोवत है। हम हुआँ गोहूँ काटत काटत मरी जाइत है। कहन ना कि पानी लइ आयो और ये पानी नाहीं पहुँचाइन। खतम होइ गयो। अरे शुभ शुभ बोलो झिनकू क अम्मा। ई बताओ, बस कहत हो कि काम नाहीं करीत है, और जब काम करीत है, गोहूँ काटे गए तो पनियो नाहीं पहुँचा सकत हो। आय, काउ कहत हो? गोहूँ काटे गए रही, केकरे में? अपने में गए रहेन, और केकरे में जाब? आपका कोटि कोटि धन्यवाद जो अपनी जान जोखिम में डालकर यह समाचार हमें दिया। इस समाचार को सुनकर पूरे ब्रह्मांड में दिव्य ज्योति प्रज्वलित हुई है एवं देव दानव, सुर असुर, गंधर्व, नाग किन्नर, नर नारी सभी आनंदित हुए। यदि आप ऐसा न करती तो देवराज इंद्र का सिंहासन हिल जाता, श्री विष्णु क्षीर सागर में अपनी निद्रा में जाग जाते, ब्रह्मा अपनी समाधि तोड़ देते और शिव जी तांडव शुरू कर देते। संपूर्ण पृथ्वी पर हाहाकार मच जाता, प्रलय आ जाता, सभी पशु पक्षी पेड़ पौधे अग्नि में जलकर भस्म हो जाते, परंतु आपने यह समाचार सुनाकर इस सृष्टि का महाविनाश होने से बचा लिया। आपने यह समाचार हमें देकर हमें कृतज्ञ कर दिया। हम सारी उम्र और हमारी सात पीढ़ियां आपकी आभारी रहेंगी। हिंदी में बताओ, हिंदी में। अरे चाइनीज में थोड़ी ना बोलन है, शुद्ध हिंदी में बोलन है। आपन गोहुआ कहिए नाहीं कट के ओराई गए, तब तू केकरे में काटे चली गई रही हो? हाँ, आपन कहिए नाहीं कट के ओराई गए, तब बुआ बापरे जाए केकर गोहूँ हम काट आयन। हो निरहे क सौकियाबो करे, रतिया मनिहारे 3 बजे चलिउ गएन, हो दूसरे गेहूँ काट आयन। यही के नाता कहित है महारानी खेते बारी जावा करो। कहित है यही के नाता कि खेते बारी जावा करो, घूम टहरी आवा करो। अब तू ढेला एक गोहूँ काट आयु सारे का, अब उ सार हमार मेढ़ी काट काट के आधा खेत हमार सार जोते है, अब वही गोहूँ तू काट आयु। झिनकू के बप्पा, हम नाहीं जानत रहेन। दुनिया में केहू गोहूँ काट अउती कौनो बात नाहीं रहा, ढेला सारे काट आयु। और ढेला काट अउती तो और बढ़िया रहा, लेकिन ओकर गोहुआ काट के आयु खाली। आधा खेत हमार 25 बीघा के चक रहा, अब मौके 5 बीघा बचा, सब सार मेढ़ी काट काट अपने मिलाए लिहे है। कल्हिया उहे हादसवा होई गे तोहरा सथवा ना, तो हम्मे लाग कि गोहुआ नाहीं काट पइबो तू, लाओ हमहीं काट डारी। और मारे वाहवाही के रतिये में गयन, 3 बजे गयन। और खप जबर गोहूँ लाग रहा, हम जानी ई अपने हुए, कुल काट डारन, पानी नाहीं पियन जब तक पूरा खेत नाहीं ओराई गए। बहुत नीक किहू महारानी, बहुत नीक किहू। अरे बनवारी भइया हो, ए बनवारी भइया। अरे बनवारी भइया, अरे बनवारी भइया, आग लाग गए तोहरे खेतवा में। हाँ, काव कहत है सारिया? अरे गोहा लग हो, गोहुआ जर गए हमार। तू ससुरऊ रात भर मोबाइल देखबो और यह जुन दिन भर सोइबो। चल आग लाग गए खेतवा महिया। अरे बड़के बप्पा, ऊ कैसे है? हम्मे तो लागत है बड़के बप्पा ना, ये सुखवा फूंक के आए हैं। चल पहिले बुताऊ, फैसला बादिम करा जाई। गोहार लागो, आग लाग गए। गोहार लागो। अरे मोरी मैया। गोहार लागो। हम्मे तो लागत है बड़के बप्पा कि लइटिया से लाग है, लइटिया साट करिस होई, वही से आग लाग है। नाही रे कलुआ, दिना में ऐसा इतिया लइटिया ही नाही रहत है। यह गेहुआ उहुआ पाक है सीमन वन मना, तो सोचत है कि आग वाग न लाग जाए, यही लिए दिन मा लइटिया ही नाही दियत है। तब एकर मतलब कौनो सार आए रहा मैदान करे, उहे सार बीड़ी उड़ी पियत रहा होई और ऐसे जलते धई के चला गई होई, वही से लाग होई तब। हम्मे तो लागत है कि पुरबहिया भतार काटी हमरे जिंदगियो में आग लगाई दिहिस है, हमरे खेतों में आग लगाई गए। हाँ बड़की जिज्जी, हमहू का लागत है, पुरबहिया हुआ है और केहू नहीं हुआ है। हमहू का लागत है कि पुरबहिया भतार काटी फूकिस है। ई बड़ा बड़ा गोड़ अलान है, जैसे हाथी के गोड़। इतना बड़वार गोड़ तो एक्कै मनई के है यह गाँव में। ई हमरे पा तो नाई सक्कात है। सही कहो, छेदी काका के गोड़ है बड़वार, उमरियो में वह सबसे बड़ा है ना, यही के नाता हमहू का लागत है। आए रहे होइहैं मैदान वैदान करे, बीड़ी उड़ी सुलगाए के वैसे फेंक दीन होइहैं। अरे तो दोस्त जो पता चल गए ना, तो वह हमार खाली गोहुए फूंके हैं, हम उनके घरा दुआरवा वनहू कहिया ना फूंक दिहन ना, तो हमार नाव बनवारी नाई। और लाता हिलात इतना हमार अब ना कि गिनती भुलाई जाब। अरे पहिले फोन करो, दमकल आवे, अगिया बुझवाओ, तब बादी में मारे वो गरियायो। हाँ, हाँ, रुक जाओ कल्लू, लगाई थे। एम्बुलेंस के नंबरवा केतना है? 105। अरे ससुर आई बहा हरामखोर, 101 लगावे खाए, आग वाग लागे कहूँ तो 101 डायल कई जात है। अच्छा, अच्छा, कल्लू भैया, बतावे के लिए धन्यवाद। हमरे पूरे ऑडियंस भी सुन लिहिन होइहैं, जब कहूँ आग वाग लागी ऐसे इत गर्मी में, तो 101 डायल किहो भैया लोग। तू सरऊ नहीं के अपना डायल नहीं कर पावत हो, सबका बतावत हो, लगाओ जल्दी। अरे बाप, बरा जात गोहुआ हमार, मिट गयन, बर्बाद होई गयन, उछिन्न होई गयन। अब का होई रे दादा? बनवारी भैया, इंश्योरेंस नाई कराए रहे हो? इंश्योरेंस? केतका इंश्योरेंस रे? अरे बनवारी भैया, तू तो कहत हो हम बहुत बड़ा जानकार हयन, बहुत बड़ा होशियार हयन। अरे अब खेतवो का बीमा होत है। हाँ, आग लाग जाए, बाढ़ आइ जाए, जवन नुकसान होत है ओकर पैसा मिलत है। अरे सारे, हम तो जनते नाहीं रहे, नाहीं हम तो कराए होतेन। मोबाइल लइ लेव, खाली वो भोजपुरी गाना दिन भर देखबो, काम के चीज तो देखबो नहीं, जानकारी वाला चीज। अच्छा सरऊ, ज्ञान ना बांटो, देखो आवा कि नाहीं आवा दमकलवा। अरे बाप, बरा जात है गोहुआ हमार। आइ गा, आइ गा दमकलवा, आवाजिया सुनात है बनवारी भैया। अरे बगल होबे ससुर तब्बे तो आई, ऐसे तो आई?